अरे झिंगना, ई कोट पैंट पहन कहाँ जात है रे? बहुत मजा आएगा। ससुरारी जात है। ससुरारी जात है? हाँ। तोरे सढ़ुआइन है न? सढ़ुआइन तो भाई पूछा मत, एक से एक हईन, लल्लन टाप। पक। हाँ मर्दवा। हमहू लिया चल। एक शर्त पे लिया चलब भैया। का? 3 किलो मिठाई लेबे तब। हम 5 किलो ले चल सारे। चला बैठा। चल। ए फुलचुनवा के माई। कहाँ तू आई है? हाँ, हे देखे, हमार दोस्त हैं, कहाँ चला, हमें कत्तो घुमाए लावा, हम कहे चला, हमें ससुरिये घूमि आवा। भौजी पा लागी। खुश रहा भैया, खुश रहा। ले तोहरे बदे 5 किलो मिठाई लाए। लावा, लावा। ए भौजी, सढ़ुआइन कहाँ, तनकी बोलो तो मिल ले। का रे कुकुरा, तोरे लाज शर्म ना लगत है? उहे 5 किलो मिठाई लेके आए, कहत है हमें सढ़ुआइन से मिला दे। अरे भौजी, हमके 5 किलो मिठाई पइहें तो सढ़ुआइन निक से मिलिहें। नहीं है तो अपन मिठाई ले पकड़ जो हमरे घरे से। लतखोरा, तोरे समझ में ना आवत हो, लुखल लफाड़ी लिया चला ला है हमरे घरे। का रे साले चूतिया है का रे, ऐसन मेहरारू के हमें लिया है का है? साले हमरे ससुरारी चलते, जौने सढ़ुआइन से कहबे, तौने सढ़ुआइन से निक से मिलाइब हम। बैठा ही लागे चला। चल सारे। चलो भाई, अब इनके ससुराल चल। बस रोक दे भैया, रोक दे। पा लागी बाबू। खुश रहा गवैया, खुश रहा। और बताओ का हाल बा? ठीक बा। बैठा, अच्छा तो लोग पानी वानी लेके आई। बैठा थे। हाँ, बैठा हो। ओ यार, ये हमें चूतिया बना के बैठा है यार, सढ़ुआइनिया से ना मिले क्या? अरे सारे, हम तो भुला ही रहे, जो घर में मिले, कौनो दिक्कत ना, जो एकदम फ्री हो कुल, जो। ले भैया, पनिया पिया। को भैया, वन कहाँ गए जौन तोहरे सथवा आए रहेन? अरे, उनकर मन ना सढ़ुआइनियन से मिले बदे, गए ना भीतरा मिलत होइहें। अच्छा, ठीक हो। अरे, ई का भे बाबूजी? ई का भे ना बाबूजी, गए रहेन सढ़ुआइनिया से मिले, इनकर काम तमाम कइ दे। ले जाओ सारे यहाँ से। एक ठे सारा लुखा लेके आवन। बस।